लोगन, अब संझा सबेरे ठंडा लागे लगल बाय। अब तो नाई संझा सबेरे यक्को काम घुसुकई के मन करत है। का करी बहिनी लोगन, आगी जलाई लिहे बाटी, आ खटिया पे बैठ के लवा बरस कई लेई, ते अबे कुछ बनाई लिहा जाई, खाई लिहा जाई, तब तोहर लोगन से बतियावा जाई। यतनी बेर हमार ललकवा दखिनहिया नाई देखाई देतिनी, दूनो कौने खोता में लुकाइल हइनी। जाए द बहिनी लोगन, बढ़िया नहीं आवे, बरस करत बाटी, आ अपने झिनकुआ के पापा के चौराहे भेजले बाटी जिलेबी लावे के बहिनी लोगन, सकेरे सकेरे गरमे गरमे जिलेबी खाए के पानी पिए खातिन। का हो तोहर लोगन मुँह बाय बाय रानी मोरी चारों जने हमें का ताकती हऊ? यस मालूम परत बा, यस बुझाता बा, जैसे लगता बा हमें कहियो देखली है नाई बाटू। हम यह गाँव के मेहरारू नहीं होई, दूसरे गाँव के मेहरारू बाटी। का हो हमार बड़की जिज्जी, अब्बे से तुहे एतना ठंड चापे लगल हवे, आग जलाए के बैठली बाटू? जा हमार बड़की जिज्जी, एतनी बड़ी देह लइके एतनी ठंडी से तोहरे डरी लागती बा। कोहो भतार काटियो, हम तुहे याद करत रहनी, आ तू अबते जहर उगिल देहलो, कोहो भतार काटियो। जा हमार बड़की जिज्जी, तुहू जवनी बाटू, नाराज झूठे काहे होती बाटू? तोहरे ही काम से आयल बाटी हमार बड़की जिज्जी, इहे आयल बाटी हमार बड़की जिज्जी, देखे तू काव बनावती बाटू। आ नया बहिन बनावत हो त हमार बड़की जिज्जी, हमरे पास जुगाड़ हवे ओकरे। बड़ा बहिनी बढ़िया भयल कि अवर कुछ नाई बोलनी, नहीं त बहिनी घाटा में चली जाइत। अब जब मुँह ठोठी होई जात त बतइबे नाई करत, आ हमार घाटा का सौदा नाई चली जात। का भइल ली ललकी, बोल बोल। अबहिन त नाई देख बनावत बाटी। जा रानी मोरी, अबहिन हम तो बरतन नाई धवले बाटी, अब बनावे खाए त बतिये छोड़ी दिए। त कैसे बताई हमार बड़की जीजी, कौड़ा बार के आ टोला मोहल्ला के चार मेहरारू के बटोरी लेबू, त बतावा हमार बड़की जीजी, कैसे बताई बगर कौनो रहस्य वाली बात ही रही तो। हाँ हाँ ललकिया, हमरे कनवा में बताओ, केहू नाई सुनी पाई। अरे हमार बड़की जीजी, देखत बाटू एतना अब ठंड का मौसम परे लागल बा। आ दखिनहो जीजी के खेतवा में हमार बड़की जीजी बंद गोभी, पात गोभी भयल बा एतना यलीन के। अब काव हम बताई हमार बड़की जीजी, आ देखा यही ठंड मौसम में आ सोहिना रिकवच आ पत्ता गोभी के सब्जी बनाई के खइले में बड़ा नीक लागला। आ कहतू त हमार बड़की जीजी 10-20 ठी काट के लियाइ जात घरे, आ 10-20 दिन के छुट्टी होइ जात, आ बनाए बनाए खाए जात हमार बड़की जीजी। उहै हो हमार बड़की जीजी, हम अपने पूरा घरा में टकटोरी नवनी, कुछ नहीं बनावे के जरूरत बाई, का बनाई हमार गदहरवे चार ठी भुखायल पियासल बाटे, तबे हमार दखिनहो जीजी के खेतवल दिमागवा दौड़त बाय। हट भतार काटी, हट, हट, दूरे चल, दूरे चल हमसे। भतार काटू, जब देखबू तब चोरी चकारी का बात करती रहबू। अब नाई कुल हमसे होई, हम नाई बहिनी और पाप वाप करबे अबे। कहिया से हो हमार बड़की जिज्जी एतना भला मनई बन गईलू? देखो ललकी भतार काटी, ई कुल हमरे बस के बात ही नाई बाटे। जब ऐसे जागा तब ऐसे सबेरा। अब हम ई कुल काम छोड़ दिहे बाटी चोरी चकारी के, हमरे बस का नाई बाती बाटे, हम नाई जाब चोरी चकारी करे। अब हमरे बूढ़ा बाटी, आ जान जइहे त हमें जियते गाड़ी दीहे। अरे हमार बड़की जिज्जी, हमरे पूरा गदहरवन का हमरे पेट का सवाल बा। हमार बड़की जिज्जी, खाली सथवा में चली चला, आ नहीं त हमार बड़की जिज्जी दिया कुछ यह जुनी बनावे खाए के तब नाई हम तुहे कहबे। ई तो भतार काटी जवन मुसीबत में डाल देहले बहिनी लोगने, हमरहो घर में नाई बाटे का हम दिए। चली बहिनी लोगने, एकर सथवा दइये दियई। चलत त बाटी ललकी, लेकिन देखो पकड़ाबे त तोरहे ना हम लिएबे। जा हमार बड़की जिज्जी, ई कौनो सवाल नाई पैदा होत कि हमार बड़की जिज्जी और हम पकड़ाए जाई चोरी कैले में, एतना हमार लोगन ई समाट बाटी। करिया मोटकनवा, भैंसिया हथनंदनवा, तोरे अब्बे से एतनी जूड़ी चापती बा। आय आग जराई के बरस करे बैठल बाटी, मंजन करे बैठल बाटी। आय अबहिन बरतन नाई धोआयल बा, झाड़ू नाई लगायल बा। ई के तोरे अम्मा यही मजिहे धोइहे? आ बरस कई के ते अब्बे अपन धैले होबी चुरवाई लुकवाई के काजू बादाम मुनक्का, अपन गांठ लेबी, आ हम बुढ़िया बुढ़वा पुटपुटाई मरी। तब के रे खाना बनाई के दीहू ने भतार काटियो, नहीं ते अब्बे यही अगिए में ढकेल देब तूहे। मने हे बुढ़ंचिया, घरा में कवन तरकारी साग सब्जी खरीद के लाए के धइले बाटी? मने हम तोके चटपट बनाई के सबके रवाई दे दिए। जो देखो घर में का बाय, न आलू बाय, न लहसुन बाय, न प्याज बाय, न कुछ बाय, का बनाई के देई हम? कवन हम यकीर बुद्धि पुराई ओम्मे? बता तही बता बुढ़ंचिया। जात बाटी बूढ़ा वही जुगाड़ पानी में टोक्या मती, आ जात बाटी जुगाड़ पानी कई के आइब, आ तब बनाइब, आ बर्तनवा माज दिहू। आ जानती बाटू हमरे बस के बाती नाई बा, करिखा हरिखा माजब, गैसे पर करहत तो धो उधाई देइत। चल तू हमार बड़की जिज्जी लेट करती बाटू, तू चाहती बाटू कि कुल गौवा मन का मनैया उठ के टहरे लगे तब चलबू, ताकि पकड़ाई जाइया हमार बड़की जिज्जी जल्दी। का रे मोटकनवा, त चोरी चकारी करे जाती बाटी? ये बूढ़ा, एकदम चुप रहिया, एक बतिसिया मत देखैया, नहीं तो बतिसिया तोड़ के हथवा में धई देबे। जान लिहा बुढ़ंचो, यह गो तुहे जनावती बाटू, जेके न जाने के तेहू जान जाए। हाँ, दांत न खोलिहा। का करी बाबू भैया लोग रे, बेटवा पतोहिन के आगे कुछ नहीं चले वाली बाय। हाय रे मोरे दादा रे दादा, अरे ललकी, ई दखिनहिया भतार काटी कवन हाइब्रिडवा बिया बोवले बाय कि एकरे तीनों बिगहवन यू पत्ता गोभी लागल बाय। अरे मोरे दादा रे दादा, आ कहियो ललकी बतावले नाई। ती हमार बड़की जिज्जी आइल बाटू, एतना देखत बाटू, अज्जर गोभी लागल बा, 20-50 फूल हमन लोगन काटी लेब, दखिनहो जिज्जी के करे में कुछ नाई बन बिगड़ जइहें। हे हमार बड़की जिज्जी, लवे 20-50 फूल काटी उठे। तहु जवन हई भतार काटी आयल बाटी चोरी करे, त 10-50 फूल काट के लई जाब, त का काट के लई चलब, कम से कम 100 फूल। हाँ हो हमार बड़की जिज्जी, सहिए कहत बाटू, लई चलल जाई, काट के धई देवल जाई, खाए न पावल जाई तबो रद्द बिद्द कयल जाई। काहे दखिनहो जिज्जी एको दई बतौनी नाई हमन लोगन से। तबई म सोचो री ललकी, काहे दखिनहिया एतनी बेर गुदराती हरियाती बाय। लागत बा यही के सब्जिया पकौड़िया सहिनवा रोज बनाए बनाए खाती है। आ देखत बाटू हमार बड़की जिज्जी, अक्को पात गोभिया 1 किलो से कम के नाई बाटे, 1 किलो 1.5 किलो के बाय। आ खबे मंडी भजाए भजाए झलकउआ साड़ी पहिनती बाटिनी। ई हमार बड़की जिज्जी, देरी मत करा, आ काट के यहाँ से चलता बना। हाँ, हाँ, ललकी सही कहती बाटी। अरे ललकी, ई दखिनहिया भतार काटी कवन खादी डरले बाय कि एकर एतना डंठलवा मजबूत बाय कि हथवा से उखरही नाई जानत बाय। पहिलवे से बतौले होतू भतार काटी, त हंसिया खुरपा लियाई गयल होत। अब हथवा से उखरले मान के उखरते नाई बाय, न टूटते बाय। हाँ बहिनी लोगन, जोर लगाई के हइया। अरे हमार बड़की जिज्जी, लागत बाई तो नारा उखड़ जाई एके उखरले के चक्कर में। अरे मोरे बापा हो बापा, ई ललका बहिनी की अवजिया लौकत बाई हमरी खेतवा में। लागत बाई बड़कियो जिज्जी तब होइहैं, आइल होइहैं यहाँ लोगन हमार गोभिये चोरावे। ए ललका बहिनी, ई का करत हऊ? जा रानी मोरी, अब्बा त तोहार हमें आज जानी लिहन, ये खेतवे में तोहार इज्जतिया खड़े खड़े लीलाम कई देबे। ई कवन तोहार गुण, कवन धारा, कवन कारनामा बाय? अरे बापा रे बापा, ई कहाँ से करौछिया आई गईली? ये बहिनी लोगन, अब तो हमें अपन पतली गली नापी लेई, आ ललकी यही फंसे, आ यही पकड़ाए, आ हमें कौनो बहिनी दिक्कत नाई बाय, आ बहिन हमें दखिनहिया नाई देखले बाय, हम निकल लेई पिछौड़े। जा हमार दखिनहो जिज्जी, तू खाली हमही के देखती बाटू, आ पीछवा बड़की जिज्जी के नाई देखी पावती हऊ। हिया देख लिया भतार काटी के, अपने पकड़ाइल बाय, हमहू के पकड़ावती बाय। आ घर से का कहि के आइल रहल है कि बड़की जिज्जी सारा इल्जाम दोष हम अपने ऊपर लेबे। आज ललका तहरो खबरी लेब, बड़कियो जिज्जी के खबरी लेब, दूनो जन के हम नाई छोड़बे, दूनो जन का हम खुसुर फुसुर सुनत रहनी हवे। केहू आज हमरे चंगुल से बच के नाई जाए पाई। आज त दूनो जने धाय पटकी, धाय पटकी यही खेते में मूज कई देब पटकी पटकी। जान ला गाय भर के लोगन मुँह देखावा लायक नाई बचबू। अरे जब तुहार लोगन के गोभिया चाहती रहली है पत्ता, त मांग लिए होतू। दखिनहिया दिल खोल के दुई चार ठी दान कई दिए होती। ई चोरी चकारी करे के कवन आदत बाय? जा हमार बड़की जिज्जी, इहे कुल त नीक आदत नाई तोहारी बाय। कोहो भतार काटी, जब तू दिहे होतू गोभिया, त हमर लोगन के चोरी आवे के कवन जरूर रहल करई के? अबहिं त हमर लोगन इहो नाई जानत रहनी है कि दखिनहिया एतना बंद गोभी बोए बाय। ई तो ललकी हमें नाई बताए होई त जानी नाई पाए होइत। कोहो भतार काटी, जब हमर लोगन के कौनो चीज रही त मांगत थकतो नाई, आ अपन देत के जीव चोरवावैलू। आन के लेवे खातिन मुँह बवलू, आपन देवे के दाई कहाँ गई, यही पत्ता गोभी में तोपी दिया के, हाँ, यही पत्ता गोभी बनाई दे। ए देख ले भतार काटी, अकेले दुई जन मारे के दावा बनावती है, आ हम दुई जने एन्हे कुछ करबे नाई करबे, चुपचाप मारी खाब का? का करी बहिनी लोगन, बड़ी नंगिन बड़की जिज्जी बाटिन। अब बहिनी हम हल्लुक पातर बाटी, कहीं बड़की जिज्जी हमरे देहिया पे चढ़ी जइहें त हमार कुल हड्डिया टूटी टाटी जाई बहिनी। का करी, अपन निकरी ले अब घरा चलत बाटी, बूढ़ऊ बूढ़ा से निपटवाई ला हमें। देख लेब हमार बड़की जिज्जी, निपट लेब ललका बहिनी, आवा तोह लोगन गउवा में त हम बतावत बाटी। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।